है घरे मा, मुला कि अब लड़कवे कहत रहे हैं, "मम्मी, स्कूल मा छुट्टी पड़ गए।" तो हम कहें कि अब छुट्टी पड़ गए, बप्पा कह दी कि टिकट उकट करवाए दिए, और अपन हम लड़कन का लइके तिरियनी बैठ जाई, आ जाई। और कहे रहा कि अपन लड़कन के छुट्टी उट्टी होइ जाए और कटिया बिनिया होइ जाए, तो चली आओ, घूम फिर जाओ। हमार जितनी सखी सहेली रही ही, जिनका जहाँ दिल्ली, लुधियाना, बम्बई जाए का रहा है, सब पहुँच गया है। हमहिन पंचे अबे हैं गाँवे मा ही। आखिर हमेशा गाँवे मा रही थे, एक दुई महीना के ताई अपन दिल्ली चली आई तो का होइ जाई? अरे, उ बात तो ठीक है, आए हम कहे रहिन कि अपन दिल्ली चली आऊ छुट्टी पड़ जाए तो, मुला कि हम कही थे अपन आउतो केरावा लागे, जातो केरावा लागे, हियाँ आए के फायदा का है? ऐसे भले नैहरे वैहरे अपन चली जा, मौसियाने ओसियाने चली जा, घूम आवा जाए के, और हियाँ आए फायदा कौन है? और फिर हम तो चार दिन बाद आउते आई, जब मौसी के बिटिया के बियाहवा परा है। तुमका हम केतना समझाए रहिन ही कि हाँ, अब की हम अउबे, हमका मिनहा ना कर्या, ना कर्या। मुला आवत जूनी तुम पंचे हमें यही तिना हर चक्कर रुआ के दिया था। मुला अब की हम मनबे ना। हमारे जितनी सखी सहेली रही ही, सब अब दिल्ली चली गए हैं। नाही, नाही, बैठी नहीं, बड़कई जीजी गोहूँ आए पछुआरत हैं। और ये जौन यहाँ छोटका रानी बतलात यहाँ रोशनी के बप्पा से। एक हफ्ता बाद टिकट है। ठीक है, फिर जो एक हफ्ता बाद टिकट है, अपन हम व्यवस्था व्यवस्था बनाई लेबै, एक हफ्ता के अंदर अंदर जाई अपने नैहरे से हो आई जाए कि अम्मा से मिल आई, नहीं तो अब छुट्टी खत्म ही हुए पे लौट के वापिस अउबे गाँव, तो लड़कन का अपन लई लेबे बिहान, चली जाबे अम्मा से मिल अउबे और चली जाबे अपने दीदी खिया। हमार दीदी फोन करा करा थी कि बहिनी अउतू नहीं, अउतू नहीं, उनहु पंचे खिया से अपन होए होए अउबे और फिर हुआँ अउबे अपन लुधियाना, तो फिर रहबे अपन, जब भाई छुट्टी रहे, फिर छुट्टी उट्टी खत्म होए तो लड़कन का लइके चली अउबे। ठीक है, ठीक है, फिर जैसा कि बताया हुए बस कै करबै। हाँ, तुम पंचे अपन चली जा, मइके वइके घूमि आवा जाए के, फिर टिकट का जब का है, अपन व्यवस्था बनाए रहो, लड़कन का लइके चढ़ जाओ ट्रेनी पे, चली आयु, हम ही उतार लेबै। आखिर यही महीना तो रहत है अपन घूमे फिरे के लड़कनों के, तो अपन घूम फिर लिया जा, काहे के ताई, काहे का हुए कि हाँ, कबो घूमे फिरे का नहीं मिलते। अच्छा, फिर रख दिया फोन, हमारे अपन ड्यूटी के समय हुआ है, चली ड्यूटी पे। ठीक है भाई, ठीक है। अच्छा, फिर जो तुमका पंचन का हमार बात माने का नहीं है, तो फिर हमरे लगे फोन जिन करा करा। हम कहे रही ने जब अब की छुट्टी हुए गर्मी के, तो लड़कन का लइके हम वहीं दिल्ली अउबै। तो जब तुम कहत हो कि दिल्ली ना आवा, मौसियाने ननियौरे घूम आवा, तो ठीक है। अब हम यही करबे, मौसियाने घूमबे, ननियौरे घूमबे, और जौन है कि मायके में अपने जाब। धरा फोन, हमका तुमका पंचन से बातें नहीं करे का है। अरे तुम तो रोशनी के अम्मा गुस्साए जात हो बड़ी जल्दी। अरे काहे के ना गुस्साए जाई भाई, काहे के ना गुस्साए जाई? हमरे बगल मंझिला बैठी हैं, उनके जौन है कि सत्यम के पप्पा कहत हैं टिकट उकट करवाए दिए, यही तो पंचे एक हफ्ता बाद ट्रेनी पे बैठ लिहू, वही तो चली जइहैं, वही तो चली जइहैं अपन लुधियाना। और सारी टहल हमहिन का करे के पड़े। जीजी यहकी वहकी बहरे बहरे टहल कइ लिया थी, और सारी टहल हमहिन का करे के पड़े। तुम तो सोचबे नहीं करता कि अपन आवे महीना डेढ़ महीना घूम जाए, यही तिना के यही। धरा फोन, हमका तुमका पंचे से बातें नहीं करे का है। हे जीजी, हमार लाल वाली साड़ी के ब्लाउज आज सिल दियो, हमका इमरजेंसी है। ए, काहे का मंझिला इतनी जल्दी कहाँ के फोन आए भैया, आवा की इमरजेंसी होई गए। अबे तक तो इमरजेंसी नहीं रही कहूँ के। काहे के ताई सिए का है बतावा हमका का, हम तो सीन देबे, चाहे आज सी दी, चाहे कल सी दी, जबे कहा तबे सी दी। जीजी, हमरे सत्यम के पप्पा कहत हैं एक हफ्ता बाद टिकट करवाए हैं अपन लुधियाना के, कहत हैं कि लड़कन का लाई लिहो चली आओ, और एक हफ्ता के अंदर अंदर अपन जहाँ जहाँ मौसिया ननियौरे जहाँ जहाँ घूमे हुए आइका माइका कुल घूम आवा। तो जीजी, आज हम तो चली जाबे अपने मायके, और तुम पंचे अपन हमार ब्लाउज वही लाल वाली धोती के सी दिहु, तो वही का हम पहिन के जाबे ट्रेनी पर की। चला बहिनी, या तो बड़ी खुशी के बात या, अपन कम से कम केहू का तो घूमे के मौका मिले। कहाँ जात यहाँ आज तुम पंचे मायके आए? कहाँ जात यहाँ? घरे में जवन इतना भरौरा फैला है, इतनी टहल फैली है, यह का सबका को करी? अबे जात यहाँ मायके, फिर मौसियाने जइहैं, ननियौरे जइहैं, और फिर चार दिन बाद आए जाए, बतावत यहाँ टिकट होइ गया है, टिकट पे चली जइहैं अपन लुधियाना। लुधियाना जाब जरूरी है? हमरे रोशनी के पप्पा तो कहत हैं घरे दुआरे में रहा, अपन घर दुआर संभारा, और तुम्हारे सत्यम के पप्पा जवन है, यह नहीं कह सकते कि घर दुआर संभारा, घूमब जरूरी है। तैयार तो रहू तुमहू पंचे कबेन से, कहत रहू लड़कन की छुट्टी हुए, लड़कन की छुट्टी हुए तो हमहू जाई दिल्ली। और का भाई अब नहीं लई जात है तो हमका दोष दियत है, हम काहे ताई ना जाई, हम तो जाबे करबाई। हमें सत्यम के पप्पा हमें लई जात है तो जाबे तो हइये, तुमका पंचन के जब केहू लई नहीं जात है तो जाओ का, जौन है कि जाबे तो हइये, का कह लेबू, तुमहू को जाए का है, तुमहू जा, तुमका केहू रोके तो कहा। अरे मोरे माई रे माई, देखत हा, देखत हा, तनके तनी के बाती मा दुइनो कुकुरी बिलरी है से जूझे लागी। यही इतने इनके दुइनो के आदत बड़ी खराब होइ गई है। अब बतावा ले, मैं जात यहाँ उनका जाए का नहीं मिलत है, तो हमार बोलब जरूरी है। अरे जे जात है अपन जाए दिया, मुला कि रहाइस कहाँ हुआ थे, एक से एक देख नहीं जात ना, एक ठैया चली जाए तो एक ठैया ही यहीं रहे। अब हम करी तो करी काव, अब लड़िहैं घंटा भे दुइनो, देखा कहाँ जाके कहानी ठप्प करत ही, कवन जाती कवन नहीं जाती। अरे तुम्हरे सत्यम के बप्पा का कह नहीं सकत रहे ही कि हाँ तुम हो पंचे घरे में रह जाए, कहीं मिला नहीं जाए पावत यहाँ तो, हैं? कह नहीं सकत रहे ही कि सब केहू अपन घरे में रहा। आखिर जौन नियम कायदा कानून है एक जनी के ताई वही सबके ताई है कि तुम पंचे चली जाबू, घर दुआर सब संभारे के ताई हम यही, हम सब टहल करे के ताई यही। अरे तुम पंचे चली जा, तुम्हार पंचे केहू गोड़ हाथ पकड़े है? हे बहिनी, अच्छा लड़त ना जा तू। अबे जुग साइत आवे दिया, अपन जेका जहाँ जाए के होए जाए आए। और जौन है कि अब बहिनी तुमका हम का बताई छोटका, जब अपन रोशनी के बप्पा मिनहे करत हैं तो का करबू? नहीं अपन टिकट उकट कराए लिया तुमहिन पंचे और चली जाए, अपन महीना 15 दिन रहियो और चली आऊ लौट के। और हम का बतउबे करी, अब जब मिनहे करत हैं, नहीं जब कहे रहे भाई पहिले से कि लई जाबे तो छुट्टी पड़ी है अब लड़कन के, तो लई तो जाए न का रहा होन का। मम्मी, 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 चाची, चाची, बाहर मा पापा बड़ा भारी के ठंडा लावा, खूब बड़ा के, खूब बड़ा के ठंडा लावा है। चला सबके पिया जाए, चला सबके को पिए के बलावत हमार पापा, खूब बड़ा के ठंडा लावा है। अच्छा, अच्छा, मानवी, पापा ठंडा लाए का आए गए दुकानी पर से। चला, चला, आई थे वहीं सब केहू, और अपन गिलासे उलासे मनावा चल के तो पीन जाए सब केहू। हे छोटका मंझला, अच्छा अब लड़ब झगड़ब बंद करा। देखा लावा है तुम्हरे जेठ जी ठंडा वंडा जानो, चला सब केहू पी लिया, तनिक सब जनी के दिमाग हुए ठंडा। इतना के गर्मी में तो भाई ठंडा वंडा मिलत रहा है तो भले में रहा थे अपन, और मुला के मिलत है कहाँ रोज रोज। चला आ जावा है तो कम से कम आज तो पी लिया तो जा शांति दिमाग से, आज तो न लड़त झगड़त जा। हे जीजी, तुमका पंचन का हम का बताई, एक दिन हमरे सत्य के बप्पा कहत रहे हैं कि जौने में फैक्ट्री में काम करत ही, वहमा ऐसे एक एक डब्बा मारे ठंडा, मारे ठंडा के, और मारे माजा, मारे फ्रूटी के आवत, कहत ही ऐसे एक एक पूरा डब्बा भरा भरा हमका पकड़ाए दिया थी, और हम लइके आई थे, पिए वाला केहू रहबे नहीं करते। वही हम कहिन कि अब सत्यम के बप्पा हम सब केहू अउबे तो भाई खूब पीबे, खूब लावा करया। तो कहे हाँ, कहे ना लउबे, तब तो और मांगा करबा कि साहेब हमरे भाई घरे के सब लड़का आवा है तो और दे दी हैं। चला बहिनी, अच्छा हियाँ आवा है जवन बाटा अपन गिलास, दुई गिलास भाई हियाँ तो मिले, हियाँ तो वही पिए के पड़ी। और जब अपन जाबू हुआँ लुधियाना तो अपन चाहे बोतल पीऊ, चाहे दुई बोतल पीऊ, जय बोतल मन कहे तय बोतल पीऊ। अब हुआँ भाई फ्री के रहे, हियाँ अपन मेहनत कम कमाही आए लावा है अपन, कहीं हुआँ जाए आज ले जाए सब लड़कन का पियाए दी। और कबेन से गर्मी के सीजन चला रहा है, अबे एको चक्कर आवा नहीं रहा है, वही कहे हुई है कि जाए ले जाए, देखा कै बोतल लावा है। चला अच्छा, हम तनी ही गोहुआ बोरिया में नाए दी तो फिर आई। अरे जे इनका पंचन का लुधियाना में जाए के पिए का है, तो हियाँ पिए के कवन जरूरत है? अपन टहली में लागे जे जइहे लुधियाना तो वहीं पीहे जितना मन कहे ठंडा। आवत जा, ठंडा अंडा पिए के हुए त नहीं, या खतम होइ जाए तो फिर आवत जाबू का? अच्छा चलत जा, लड़त झगड़त ना जा, बाहर से बोलउआ आवे लाग। पिए के हुए चला बहिनी है, नहीं बहिन लड़का इतना ले है, पी खाए के बराबर कर दी है, हमहू न पउबे, तुमहू न पउबो। बड़े पापा, आज तो तुम ढेर के ठंडा लाए हा। आज तो हम तो खूब पीबे ठंडा, खूब पीबे ठंडा। ओए, ओए, आज बड़े पापा ढेर के ठंडा लावा हैं। हाँ, हाँ भाई, पिए तो जाबे करबा सब केहू। तो हाँ, मम्मी हरी अबे निखरबे नहीं भाई, कब से गोहराइत है कि अउती अपन निसरती अपन ठंडा वंडा सब केहू पिए जाते। आखिर ठंडा जसक ठंडा रहते, तबे पी लिए का हुआ, गरमाए जाए तो पिया जाते। अरे बेटवा, का करे इतना पैसा फालतू करे, इतना लइके आए ही बिना फालतू में। इनका सबका चाहे जितना खवाए पियाए दिए, पल्ले ना पड़े। अरे अम्मा, लड़का ही हम कहिन कि गर्मी में अपन के रोज लई जात है, लाओ मनइन के घर में रोजे आवत है, एक रोज लई जाई पियाए दी, लड़कन का पी लिए। हम तो सारा ठंडा पीबे, हम तो सारा ठंडा पीबे, ओए, ओए, हम तो सारा ठंडा पीबे। अरे बेटवा भाई, सब केहू मिल बांट के पिया। अबे मम्मी वहन का दई दिया, दादी का दई दिया, मम्मी का दई दिया, जौन है कि और मानवी कहाँ गई, मानवी का दई दिया, और सब केहू मिल के खा पिया कि हुआँ तुहिन पीबा सारा, सबके ताई लावा ही। सारा ठंडा हम पीबे, हम केहू के ना देबे, हम सारा पी जउबे आज। हमका जौन है कि सत्तम ठंडा नहीं दिया था, हमका सत्तम ठंडा नहीं दिया था पिए के ताई। हमरे शिवम बेटवा का भई, काहे के ताई रोवत है भाई? हैं? का भई? हे अम्मा, ये हमें सत्तम भैया ठंडा नहीं दिया था, कब से मांगित है, हमहू को दई दिया, हमहू को दई दिया, हमें दिया तो नहीं यहाँ। सारा ठंडा चुप्पे हमरे बेटवा का पकड़ाए दिया तो बताई हम बड़ा चला है तू। तुम्हार बाप बुलाए है लुधियाना तो हुआइन जाए, हुआइन रही। ई कहत रहे हुआँ फैक्ट्री में एक एक डब्बा मिलत है, जो लाए हुए तो वही गत के पिया, सारा डब्बा हमरे बेटवा पकड़ावा तो बताई। ले बेटवा, तुम पंचे ठंडा पकड़ाओ, पी लिया। ओए ओए, हम तो ठंडा पाए गइन, ओए ओए, हम तो ठंडा पाए गइन, ओए ओए, हम तो ठंडा पाए गइन। मम्मी, देख लिया, देख लिया इनका, शिवम का, देख लिया, हमारे सारे ठंडा छुआ ले हमसे। हम ठंडा पीबे, हाँ, हमका कहा था पापा तोहार लाए के दिए तो फिर प्या, तोहार पापा लाए के दिए तो फिर प्या। पापा लगे खूब दिन बाद जाबे, पापा हमें खूब दिन बाद ठंडा लाए के दिए कि नहीं? देख लिया अम्मा, सारा ठंडा हमसे चाची छोराए दिही। तुम्हार पंचन के पापा बहिन फोन करे तो रहे ही, कहत रहे हैं कि एक हफ्ता बाद टिकट यहाँ है। और जब जाया तुम्हारे पंचन के महतारी बतावत रही, जौने फैक्ट्री में रहत है, ओमे डब्बा डब्बा मिलत है, तो खूब गट के प्या महतारी बेटवा। तुम्हार इतनी हिम्मत होइगी, तुम्हार इतनी हिम्मत होइगी कि हमरे बेटवा के हाथ से ठंडा छोरियो, आय? हमरे बेटवा के हाथ से ठंडा छोरियो, आखिर आवा है घर में तो सब आई ना पी। तुम तो वही मायके जाए के ताई तैयार रही हो, और कबे तुमका ठंडा पिए के मन कर दी, आय? अब तो तुम तो मायके जात या, वहीं ने मंगायू अपन अम्मा बापा से, भाई बहू भौजाई से, वहीं ने पियो खायू कस के। अब हियाँ वाला ठंडा पिए कौन जरूरत है, हियाँ का हमका सबका नहीं पिए बनत तुमसे। तुम्हार हम कहे थे, कहे ताई मूड़ पिरात है, आय, कहे ताई मूड़ पिरात, हमार सुख देख नहीं जाते तुमसे। हमारे जब जौन है कि सत्यम के पापा कहे तुम पंचे कुल घूम आवा, आवा फिर लुधियाना, तो तुमका काहे ताई इतनी जलन हुअत है, मैं समझ में नहीं आवत है। आय तुमहू चली जा, और रही ठंडा वाली बात, ठंडा बड़कऊ लावा है, तो सबई पी। कसक सबई पी, कसक सबई पी, तुम पंचे पियावा तनी के तो पियावा देखी, दिया मंगावा देखी, कसक दिया तू अपने बेटवा का। हमरे बेटवा से अब तुम पंचे ठंडा छीन नहीं सकतू। का रे, तो दोनों का कुकुरी बिलारी अस लड़े लागे हैं? का लड़े लागे? हर वक्त लड़ब जरूरी रहत, कौनो भी चीज घरे में आवे, एक ठैया कबो कौनो चुर्री आ जात है, तो हाय दोनों के जब तक लड़ झगड़ न लेबे, तब तक वह न केहू के मुँहे में जाई, न केहू के पेटे में जाई। और चाहे बिलार उठाए ले जाई, कुकुर उठाए ले जाई, बहावे के होई जाई, मुला केहू के पेटे मुँहे का ना जाई। तुम तो बूढ़ा चुप्पे बैठी रही, हाँ, सब काम तो बेकार करे है तुम्हार पंचन के बेटवा। नहीं आज हमार या जौन आई है समय ना, या समय हमार ना आवे पौते, या नौबत ना उते कबो हमार। हमहू आज जवन है कि गए हुए थे दिल्ली में, दिल्ली में रही थे। अच्छा हे छोटका मंझिला, लड़ा ना, आपन कइयो बोतल तो लावा ही, लावत जा गिलास, आपन सब केहू एक एक गिलास नाय नाय के लाई लिया, तो एमा लड़ाई झगड़ा होए वाली कवन बातें हुए? चुप्पे हमरे बेटवा के दे दिया, हम बताए दीत है। हाँ, सारा ठंडा जौन दाँत काढ़े हंसत है। जौन है कि हमारा बेटवा रोवत है कि नहीं रोवत है, बड़ा चला है। का हुआ, जौन है कि लुधियाना में जाए के पेट, अबहिन के पेट भराए जाए का? अबहिन तो पी लिया, हमारा बेटवा ना पिए। ओए, ओए, हमार मम्मी हमें ठंडा मंगाए दी। ओए, ओए, हमार मम्मी हमें ठंडा मंगाए दी, हम तो ठंडा पीबे। ओए, ओए। मम्मी, देख लिया, देख लिया चाची का, हमसे ठंडा मंगाए दी, हमसे ठंडा मंगाए दी सत्यम का। ये पंचे आज हमसे अब लाइन ली है, अब हमसे आज ये लाइन ली है, यही के ताई बहुत देरी से बारी यहाँ है। मुला हम सोचित है का हाथ उठाई, का हाथ उठाई। मुला हमें लागत है रोज की तीना बिना हाथ उठाए आज चलता ना चली। आखिर जब परंपरा वही चली आई है, जब तक हाथ गोड़ चले ना तब तक जवन है कौनो चीज हल ना होई। तो अब ये हमसे लियाबा करी है, हमरे बेटवा के हाथे से ठंडा छोरावे की हिम्मत कैसे करी? लाओ, हम यही बीचे में एक बोतल लइके ठंडा भाग जाई। नाही, नाही, तुम्हार पंचन के इतनी हिम्मत होइ गई है, इतनी हिम्मत होइ गई है कि जबे हुए तबे हमरे लड़का के हाथे से जौने सामान हुए तौने सामान छोड़ ली है। तुम पंचे तो हमरे बेटवा के हाथे से छोड़ लिहू ठंडा, तुम तो छोड़ लिहू हमरे बेटवा के हाथे से, और हम ना छोड़ी, हैं? हम ना छोड़ी तुम्हारे हाथे से ठंडा। तुम सोचत यह तुम्हारे बेटवा पिए, तुम पिए, हम सब ना पी। अरे मोरे दादा रे दादा, या का हुअत है भैया? अबे तैया हुआँ मार काटा जुझ मचाए रही दुइनो। अब हम कहिन कि चले अपन गिलासे उलासे मनावा चल के हमारी तह गोहूँ वहूँ धई के। और जवन है कि हमरे गोहूँ धरत भरे मा हियाँ काव काव होई गवा भैया, देखत हा दुइनो का। दुइनो के तिनका भाई अब डेर दाब नहीं है। कौनी तिना लड़त यहाँ दुइनो, जैसे एकदम कुकुर बिलार लड़त ही, वही तिना लड़त है। चार चार बोतल तो हमरे मानवी के बप्पा खुदे इतना ठंडा लइके आवा है कि सब केहू से पीहे तो पी ना जाए। मुला की लड़ब जरूरी है। अब देख लिया यही तिना के लड़ाई भला करे का चाही। तुअर हिम्मत कैसे भय, तुअर हिम्मत कैसे आए कि हमरे बेटवा के हाथे से ठंडा छोड़े के आए? तुअर हिम्मत कैसे भय भला? तुअर हिम्मत कैसे भय हमरे बेटवा के हाथे से आके ठंडा छोड़े के आए? तो कहा थे कि तोरे सतम के पापा फोन करे रहे कि हियाँ पेटी पेटी ठंडा मिलत है, तो वहीं जाए गट के पे जाए के। हियाँ की ठंडा पिए के तुम्हार पंचन की कवन जरूरत है? तुम तो जाती है लुधियाना ना। बस बस, तुमसे तो यही देख नहीं जात है, तुमसे तो यही देख नहीं जात है कि हम जाई ना कहूँ, यही न घरे में रही, यही सोचत हू। हमार जौन है कि तुमही पंचन तो है, जौन सोचत हू हमका बेकार, और केउ नहीं सोचते। तुही सोचत यह कि हम जाई ना कहूँ, जैसे तू नहीं जाए के पावत यह, वही तीना हमहू का सोचत यह। मुला हम जाब तो हइये, देखियो, हम जाब तो हइये। अरे बहिनी हरियो, या तुम पंचे का करतू है आखिर? आय? लइके आए हैं हमरे मानवी के बप्पा ठंडा वंडा, कहे कि सब केहू अपन मिल बांट के पी लिया, कि कहे कटा जोझ मचावा, महाभारत रचा। आय? अरे जीजी, तुम पंचे शांति से ठाड़ रिया, अबे हमका इनसे निपटे दिया तो इनके पहले हम बताई। आज इनका हम सोझियाइन दिया भाई, हमका दिया केतना जरा थी, केतना जरा थी, जर भुन के होइ जात यहाँ करिया। आउ का, आउ का करिया होइ जाइत है, तुमका देख के करिया होइ जाइत है? कहाँ आए होइ गए ही करिया? तुम तो बड़ी गोरिया है, तुम तो बड़ी गोरिया, हम करिया होइ गए ही तो। जो कहूँ घामे छाहे अउबू जाबू ना तो गोर तो रहबे करबू। हम जाई थे खेते, तू तो जेंगा चोराए घरे में बैठी रहत हो। हम घरे में बैठी रही, हम घरे में बैठी रही, तू जाए के खेते में उखाड़त हो, आए? तू जाए खेते में उखाड़त हो। हम तो कहूँ जाइत नहीं, कटिया बिनिया तुहिन तो अकेले सब कई लेहे यहाँ। अच्छा, अब तू सबे आपन आपन लड़ाई झगड़ा बंद करबू, हम आपन मोंगरा उठाई तबे शांत होबू। आज बूढ़ा चाहे तो मोंगरा उठाए, चाहे जवान उठाए, आज तो इनका हम बिना मारे छोड़ब ना, आज इनका गटके मारब। का हुआ, हमरे भगवान हाथ गोड़ नहीं देहे हैं का? हमहू से आज तू गटके लेबू, आज तू गटके पिटबू। कुछो नहीं, सारी गलती हमार या, जौन हम ठंडा लाइन सोचिन इनके सबके बारे में कि लई जाई लड़कन का पियाए दी, एक एक गिलास नाय नाय के पी लीहैं सब। हमारी गलती है ना, हम ठंडा वंडा कुछो लावा होए तो ना लड़ाई झगड़ा या होते हमरे आँखी के सामने। अरे मानवी बप्पा, तू पंचे तो सबके ताई नीके सोचे हा, तू का का पता कि ये सब केहू यही तीना के धरना धारी है, रची है। अब तू तो सोचे कि अपन लई जाई सबका पिया दी लड़कन का। अच्छा, अब इनका दो मिला के लड़ाई दिया, अब ना शांत करो, हमरे शांत कराए, दोनों मिला शांत ना करिए, हम गटके जो लड़े ली है और लाग बीग जाए, जो पाए जात जइहे, जौन खवासी हुई है खाए भरे का, तबे अब मना करिहे सब केहू, अब बंद करिहे लड़ब झगड़ब। अब एक चार बोतल यह, एक एक बोतल सब केहू ले लिया और अपन पी खाए लिया जा। और लावा हम अम्मा एक ठैया में पी लेबे, अपन तू तीनों मिला एक एक बोतल ले लिया। अम्मा हो, हम गिलास में नाय के लाइत है तो पीन जा दोनों मिला। अब इनका दो मिला तो खूब लड़ ले दिया, खूब लड़ ले दिया। और कहाँ गवा वो सत्तमवा, कहाँ गवा? हाँ, जा तुम नाय के लावा, इनके सबके चक्कर में होइ जात है एकदम गरम, वही गरम होइ जाए तब पिया जाए का? सत्तम एक बोतल ठंडा लइके दादी तबाहिने भाग गए। देख लिया, एक जनी के लड़का लइके ठंडा भाग गा है, तबो यही तीना जुझ मचाए हैं, मचाए रहा। अब तुमका दो मिला के हम शांत ना करबै। कि नहीं बहिनी हरी, देखत यहाँ, यही तीना तोहरे सब जनी खिया रचा जात है। देखत यहाँ लाए हमरे जवन है कि मानवी बप्पा ठंडा कइयो बोतल, कहे अपन सब केहू मिल बांट के पी लीहे, मैं का जानत रहे हैं सब केहू महाभारत पहले रचिहैं पीहैं बाद में। देख लिया दोनों मिला कौनी तीना जुट गए हैं मारे पिटैया करे में। आखिर जब आवा कइयो बोतल आवा, या तो है नहीं कि एक बोतल आवा आटे ना, और फिर आटे कि ना आटे, तुमका पंचन का सोचे के चाही, लड़के पहले पी लिए, हम सब केहू बाद में पीबे। मुला के देख लिया कौनी तीना लड़त यहाँ, अब लड़त यहाँ लड़े हैं सब केहू, लड़त रहे, जब लड़के छुट्टी पाई है तब ताई ठंडा वंडा होइगा रहे खत्म। आखिर इन्हीं सब जनी के चक्कर में एकदम गरम होइ जात है, का हुआ गरम होइ जात है, ठंडा नीको नहीं लगते कि नहीं बहिनी हरियो। एक तो बहिनी हरियो हमरे सबके खिया ऐसे ठंडा वंडा कबो नसीब नहीं होते। आज नोखे मावो है तो इनके सब जनी के जातिन पीव नहीं पाइत है। हम तो बहिनी जाइत है पिए, नहीं इनके सब जनी के चक्कर में हमहू न पीबा हुए, अब का जनी कब आवे। तो फिर भाई बहिनी जीजी हरी जात ही गिलासे में नाय के लावे, हमहू पीबे, अम्मा पीहैं और ये सब केहू तो अपन बोतलन में पी लीहैं। तो बहिनी जीजी हरी बताओ जरूर कहिए कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, ताकि दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।